बोलत होइहैं। झूठ मालिक बोलिहैं, बताओ। पैसा ना देक बहाना। मालिक पैसा पे देना है, पैसा देइहैं, तब देब भाई, जानती है? चला, हम मालिक लगे फोन करे रहे, मालिक एहन कामे पे अउबे ना करते हैं, पैसा कहाँ से देई? का कहत रहे? कहत रहन कामे पे ना आए, पैसा कहाँ से कहाँ जाइत है और? कहत रहन दारू पियत होई, कतौ रुके बगिया में, कहाँ ऊ है? बगिया है कतौ, जाए लागे कामे पे। है बगिया तो ना, ना, बतावत रहन कि हुई देखे चार लोग, चार पांच बेटहना रहेन है, जुआ खेलेन है और शराब पियन है, हम वही दूर से देखे हैं। पैसा हम कहाँ से उनका देई? अरे झूठ कामे पे अउबे ना करिहैं तो कहाँ देई पैसा? ना, झूठ बोलता है। झूठ बोलिहैं मालिक? हाँ? झूठ बोलता है। है, झूठ बोलत है ना? ये झूठ बोलता है। झूठ बोलत है। अरे, ये का हुआ? फिर बस ये काम है, जाए के ना था। अरे, साइकिल। काम धाम सही ना है, साइकिलियो सही ना है। गड़बड़ाई गया सब चीजें। पैसे की व्यवस्था है ना बा। ए, बिट्टी कम्मी। ओ, का? आ गया? हाँ, आ गया। का का लाए है बिट्टी पापा? ई है रोज रोज तू बैगन लेके आवत है। अरे तो कोई सब्जी। इतने महंगाई है अपने हियाँ, का मिलत है? दुइ तीन चीज सब्जी आवत है अबे, अब 3 महीना, 2 महीना तसल्ली करा। चला ठीक है, लाई पानी वानी पी ले। बढ़िया बढ़िया सब्जी आवे लागे, खाऊ। खाए खाए वैसे मोटानी है इनका। और पानी का चाही? तो ओका दोपहर लाग जाए पनिया लावे में। हैं? कोनो नई मिठाई है का ई? ला, पनिया पिया। मिठाई उठाई हम ना खाब भाई। लो खाई ले रच के। ना, हम मिठाई ना खाब। बिट्टू पापा। का भा, केस गोड़ ओड़ दबावत है? अरे, पैसा उसा पाया? आज कैसे भगवान सुरुज से निकल गया है, पानी ना पूछा जात रहे, आज गोड़ दबावा जाता है। यस, पैसा? पैसा चाहत रहन, करवा चौथ चीज का ना है, सामान लावे के है। तो सामान लावे के है तो नैहर से मंगा। हम सामानवा ला के लिखाई देत ही, तू हमका ला के दे दे बस, पैसा वैसा चाहे द्या चाहे ना द्या। चलो ठीक है, लावत ही लिखाई देई थी। ये गोड़ मीजा जात बा और पानी पियावा जात बा। और साल में होइ गया, साल भरे में एक्को दफे सीधे मुँहे पूछा ना कि कहाँ से आवत है, वो आज गोड़ मीजा जाता है, पानी पियावा जाता है। ई मतलब, अब वही हमारे समझ। चला, ला, लिखा। ए, का दू चार सामान लावे क्या? कलम कापी का होए? हाँ, हाँ, तो ओका लिखा चाहे दू चार सामान होए, वही लिखबा, पता चले। बोला। 5 किलो मीठा लिखा। 5 किलो मीठा? हाँ। ए, भंडारा उंडारा करे क्या 5 किलो मीठा? हाँ, तू लिखा तो पहले बताई हम। 5 किलो मीठा चीनी? मिठाई। अच्छा, कै मेल का रहे? पाँच रिंग का है। पाँच रिंग तो 5 किलो मिठाई, अरे बाप। हाँ। चलो। 5, 5, 10 किलो फल। तो 10 किलो फल का होए? अरे तो सारा दिन भूखी रहब, खाबे। अच्छा। और बाकी सबका खियाउब, हमहू खाबे, तोहू खियाउब। ए, थोड़ा थोड़ा कम कर लिया। नहीं, तू उतना लिखा। 10 किलो फल। केला निकाल ले लेब? नहीं, पाँच रिंग के, पाँच रिंग के फल लाया। पाँच रिंग के फल, पाँच रिंग के मिठाई। हाँ। 10 किलो होइ गई, कम से कम 2000 के ये होइ गए। मिठाई होइ गई। 3000 की मिठाई, चला। और नरियर और चुनरी। नरियर चुनरी? कै ठी? पाँच ठी। चढ़ाते एक ठी, पाँच ठी का करबू? हम जौन बतावत हई, तू इतना दिन से कमात है, पैसा मांगत है, इतना निकलत, हमका कहत है, "ले ले 200-300 रुपया जा।" अब वो 200-300 रुपया में आप अटाई के लाया। चला। का का लिख्या? अरे फल होइ गया, वो मिठाई होइ गया, फल होइ गया, नरियर चुनरी होइ गया। पाँच ठी साड़ी लिख्या। अरे भूखी अकेले रहबू, तोहरे दीदी हरे ये भूखी रही है का? हाँ। हमरे नाम से? हाँ। होश ना आवे कि जल्दी समय लागत है। और का खातिर? हमसे कानून न करा, लिखा बस। अच्छे, अच्छे। पाँच साड़ी, अरे बाप रे बाप। चला। और? और का बोलत ही? कान के झुमका। वो तो 10 रुपया के मिलत नहीं। 10 रुपया उपया वाला ना, तू लिखा तो भाई, हम तो हाथ बिला बनाई थी। चला। और पायल। वो सब का होए? पायल, बिछुआ, आए सब नवा नवा लागत है ना। ए, तो नवा लागत, पहले वाला ना चले? ना, पहले वाला ना पहिरब, काहे पुरान पहिरी? रोज रोज बने खियाई थी, काम में जात है, तो हम पुरान चुरान चली पहिरी, पुरान ना पहिरब। उहे कहावत यह, बूढ़ी घोड़ी लाल लगाम वाला तोहार काम बाटे। हैं? हमका मसला ना सुनावा। मसला सुनवाई के पड़े। जानती है, इतना, तो और बतावा। होइ गया? हाँ। सब लिखिया, पायल वायल लिखिया? हाँ। बिछुआ सब लिखिया है ना? नाहीं, पायल झुमका। बिछुआ लिखा। तू का होत है? हाँ। अच्छा। तू तो कहत ये बिछुआ। होइ गया? चलो ठीक है। चूरा, लाई। अबे चूरा लाई बाकी ना तो है। चूरा, लाई, गट्टा। नवा चौरो लागत है। हाँ, पिसान, नवा पिसान लिख ले चाउर। चाहे चाउर लाए दे, चाहे पिसान। पिसान लाए दे के पीसे जाए। आ पीस न पाउबू? ना, हाथ कल्लाई लागत, पिराई लागत। मेहनत करे के ना कहा, खुद से बैठी रहबू। चला, और बतावा। चिरई लिखा। चिरई एक दर्जन? एक दर्जन? हाँ। 1 किलो। 1 किलो चिरई मिलत ही? हाँ। जौन तलौना चुनत ही नहीं तो? तो होका जानता ऐसा तो जवन तू बोलत। अच्छा ना, सही सही बताओ वो। अरे, अनसन का बोलता है? चिरई लिखावत ही ना, तो चिरई तलाबे वाला तू बोलावत है? अरे, तो चिरई तो उन्हीं चिरई बोला जाता है। उहू चिरई बोल, खेलौना। इतना जवन लाल लाल रहत हर किसिम का है। अच्छा, वो जौन दीपावली पे मिलत है। हाँ। ये बतावा ना, जौन दीपावली पे चढ़ाई जात है। चलो ठीक है। हाँ? कितना बताओ ना, कै ग्राम? अरे, 1 किलो ले ले। 1 किलो? करवा लेबे? लेता या करवा लिखा। वो केथा के रहत है? पितरी के रहे। अरे माटी के तो मिलत है। माटियो के लिख ला, पितरियो के लिख ला। अबे ना याद कराई तो दोनों ना याद होते। हाँ, चला ठीक है, तो केथा बरे बाटे, यही बरे तो बाटे, जौन भुलाई लिखे के। चला, बस। हाँ, बस। फोन कैसे बाजेला? हेलो, हाँ, हाँ। हेलो, हाँ, हाँ भैया। अरे, साइकिल खराब होइ गई रही। हाँ, एक मारा ना आ पाए। साइकिल खराब होइ गई रही भैया, एक मारा आज ना आ पाए। हाँ, कल से आओ, कल से। क्या फोनवा ले लो? हाँ भैया। अरे, के बोलता है? प्रदीप पापा ना आहा का? प्रदीप पापा, हाँ तो। हाँ, फिर कैसे आवाजिए उनका बता लीजिए। उनकी मालकिन बोलती है का? हाँ। अरे, इनका 3-4 दिन से कामे पे ना भेजत या, काहे का? अरे भैया, कामे पे हियाँ रोज जात हैं, लइके टिफिन उफिन, आवत ही संझा की। अब इन्हीं चक्कर में 3-4 दिन से ना आवत है, और भाई बिहान भेजा ना तो मनई हम रख लेब हियाँ। देखा भैया, हियाँ से रोज जात है ना, बीचे में ना का करे लागत ही, का ना, ओका हम ना देखी, तू आज फोन करत है, काम अपना उद्यान। अच्छा, तबे इनके साथे जौन तीन चार ठी बाटेन, शरबिया मनई और जुआड़ी, जौन जुआना ना खेलते हैं ना, हाँ? औझी कुलक लगा, जंगलतिया ना बा, उहे पता लागत है, तीन चार मनई वही रोज पड़ा रहत हन जुआ खेलत। अच्छा। एनहु हमका लागत है वही में रहत हन, तबे ना आवत हैं काम में, घरे बताइ दिए, काम जात है। बता भैया, ठीक। हाँ। तबे आज कहत ही पैसा दे दे, कहत हाँ पैसा मिले ना आई ना, जब कमवे पे ना जाते हैं तो पैसा मिले कहाँ से? अरे हमका हमार नाम ना लेव, पूछा उनसे ठीक से कि पैसवा पावत है, कमावा करता है, पैसवा का होइ जा, तब खुदे बताइए मैं। रखा, ठीक है? हाँ भैया, रखा। नमस्ते। नमस्ते। लावा बतला लिहो। हाँ, लावा द्या पैसवा, ले ले मोबाइल। अरे पैसा अबे ना बा, पैसा मिला ना बा, मिल जाए तो देबे। जानती है? कब देबा? काम में रोज जात है, तो का जब कहा था जात अरे अबे देते ना पैसो तो का करी? मालिक तो बतावत रहे ना, अउबे ना करते न, तो कहाँ से मिले पैसा? अउबे ना करे? हाँ। अरे रोज जाए काम में। कहाँ रहत है? मालिक तो कहत रहे, यहाँ काम में ना आए, मालिक से बतला। अरे झूठ बोलत होइहैं। झूठ मालिक बोली है, बताओ। पैसा ना देक बहाना। मालिक पैसा अबे देना है ना, पैसा देइहैं, तब देब भाई, जानती है? चला, हम मालिक लग के फोन करे रहे, मालिक कहन कामे पे अउबे ना करते हैं, पैसा कहाँ से देई? का कहत रहन? कहत रहन कामे पे ना आए, पैसा कहाँ से देई? कहाँ जाई था और? कहत रहन दारू पियत होई, कतौ रुके बगिया में, कहाँ ऊ है? बगिया है कतौ, जाए लागे कामे पे। अरे बगिया ना, ना, बतावत रहन कि हुई देखे चार लोग, चार पांच बेटहना रहेन है, जुआ खेलेन है और शराब पेन है, हम वही दूर से देखे हैं। पैसा हम कहाँ से उनका देई? अरे झूठ कामे पे अउबे ना करिहैं तो कहाँ देई पैसा? ना, झूठ बोलता है। झूठ बोली है मालिक? हाँ? झूठ बोलता है। भाई, झूठ बोलत है ना? ये झूठ बोलता है। झूठ बोलत है। अरे, ये का हुआ?